అందరికీ నమస్కారం. నా పేరు మధుప్రియ గంగవరపు. మా గురుగారి పేరు విష్ణుప్రియ మేడం. ఇప్పుడు నేను శివతాండవ స్తోత్రం పాడబోతున్నాను. जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले कलेवलं जलं विताम्बुजङ्गतुङ्गमालिकं डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकारचण्डताण्डवं तनोतु नः शिवं चिकाकटाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्पनिर्जरि विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि दगद्दगद्दगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं राधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानस कृपाकटाक्षधोरणे निरुद्धदुद्धरापति प्रचित्तिगम्वरे मनोविनोदमेतवातुनि भुजङ्गपिङ्गलस्फुरत्वनामनिप्रभ कदम्बकुङ्कुमद्रव्यप्रदिप्वधूमुखे मदान्दसिन्दुरस्फुरत्कुगुत्तरीयनयगरे मनोविनोदमद्भुतं बिबद्धभूतभर्तरि सहस्रलोचनप्रबुद्ध शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणे विरुसिराङ्गिपीठभु भुजङ्गराज्यमालयान्निबद्धजाटकूटक केशराय चायकं चकोरगन्धशेखरः ललाटचत्वरज्वरद्रञ्जस्फुलिङ्गबाणिपीतपञ्चसायकं भ्रमन्निलिम्पनायकं कामिरुखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरोजटालमास्तुना अलपालपट्टिका दगद्दगद्दगज्ज्वल जाहुतिकृतं प्रचण्डपञ्चसायके राधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रिका प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने मतिर्मम नवीनमेघमण्डली निरुद्धदुद्धरस्फुरत्कुहूनिशीदिनी तमप्रबन्धबन्धकन्दरे निलिम्पनिर्जरी गणस्तनोतु कुर्दिसिन्दुर करानिरालबन्धुरश्यञ्जगन्धुरान्दरः नीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभावलम्बिकन्तकन्तरि कृचित्रवद्दखन्तरं स्मरच्चिदं पुरच्चिदं भवच्चिदं मखच्चिदं गजच्चिदान्तकच्चिदं तमन्तकच्चिदौ भजे अखल्वसल्वमङ्गला कलागदौवमञ्जरी रसप्रवाहमाधुरी विजुम्मणा मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकौ भजे
तदभ्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वसविरेमाकरस्फुर कराळबाळभव्यवाड्यमिद्यमिद्यमेत्वरन्मुडङ्गतुङ्गमङ्गल कनिक्रवर्धितप्रचण्डताण्डवः शिवा जुषज्जितल्पयो भुजङ्गमोतिकस्रजो गरिष्ठरत्नलोषयो शुद्धिपक्षपक्षयो ज्ञानविन्दचक्षुजो प्रजामही महेन्द्रया प्रवृत्तिकर्कदा सदा शिवं भजाम्यहम् कदा निलिम्पनिज्जरी निकुञ्जकोटरेव संयुद्धदुर्मतिः सदा शिरस्तनं च विन्दं युक्तलोललोचनवालन्निक श्वेतिमन्तमुच्चरी कदा सुखी भवाम्यहम् इनं हितमेव मुक्तमुक्तमुक्तमस्तवं पठं स्रंदुवन्दरो विशुद्धिमेति सान्तकं हरे गुरासु भक्तिमाशियातिना सायिन्नोहनं हि देहिनां चिन्तनं विनोहनं हि देहिनां श्रियङ्करस्य चिन्तनं मोहनं हि देहिनां शङ्करस्य चिन्तनम् शिवाय ॐ नमः शिवाय